आओ, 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 हले, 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 आओ, आओ, आओ। हम तो वहू भैंसिया से परेशान हन, और एक ठू इहू भैंसिया से हम परेशान हन। भैया, ई तो ट्रेलर रहा, असली मजा तो अगवा है। देखो भैया, हमरे चैनल पे जे केहू नवा हुए, ऐसे वीडियो के नीचे लाल सब्सक्राइबर लिखा हुई, ओका दबाए के करिया कइ दिया जाए। ओकरे बाद में बेल आइकन बटन दबाए के ऑल पे क्लिक कइ दिया जाए। भैया, पूरा वीडियो लास्ट तक देखबो, तब्बे ज्यादा मजा आई। आज के वीडियो बहुत मजेदार है भैया। देखत है चुलबुलवा क माई, केतना बढ़िया भैंस सबकी लइके आहन बजरिया में से। पूरे गउँवा में अइसन भैंस होई नाई केहू के। हाँ, सही कहत हो। अब की भैंसिया बहुत नीक लागै थी हम्मे। अउ तब की जौन ला रहे हो, उ तो बहुत मरकही रही। तब की भैंसिया के दूध पी पी के तो एतनी मोट ते होइ गा हस। अब एतने मोट हमहू हुअब। अब यह भैंसिया के दूध अक्को दाना नाई तोका पिए क है, एतना जान लिहे अब। हो लियो बहिनी, सुबेरे सुबेरे उठ के हौदी में सानी डाली हम, गोबर उठाई हम, और दूध पिए के दाई ये कहत है कि हम पियब दूध, तोका नाई पिए क है, एक्को बूंद नाई पिए क है तोका। सुनो, सुनो, एक बात हमरो सुनो, अब कनवा खोल के सुन लियो, जब भैंसिया के सेवा हम करब तो दूधो हम ही पियब, समझो? वैसे 2 महीना होइ गए, जवनिया चीखे के नाई मिला दूध, जब से हऊ भैंसिया पुरनकी बिकान ही। का रे चुलबुलवा क माई, जेतना भैंसिया दूधवा दी कुल पी लेबे तैं? कुलिये तो नाई पियब, लेकिन आधा तो हम्मे चाही तो चाही। हम सोचे रहेन कि भैंसिया लइके चलित है और बांध देब दुई होटले पे, होटल पे जाई दूधवा तो कम से कम घर खर्चिया तो चली, हफ्तवा में एक ठो बाजार होइ जाई। हम्मे का मालूम रहा कि एक भैंस घर हूँ ही, एकरे और ओकरे में कवन अंतर है? उ दूध दिएली और ई बैठ के पिएली, एतने फर्क है। अहि रे हमार दादा, तू हम्मे भैंस कहत हो? तहार हिम्मत कैसे भय, तू हम्मे कैसे भैंस बोल्यो? नाई, नाई, तहार आजकल बहुत जबान चले लाग है, तू कैसे हम्मे भैंस बोल्यो? का रे मोटकी, ई कवन स्टाइल बनाए ली है? डांटत डांटत काहे मुँहा बाए है? अरे पिछवा देखबो, जौन भैंसिया आज ला हो खरीद के, हुआ छुटाए के भाग गई। काव, छुटाए के भाग गई? ये भाई, बान्हे तो रहन बहुत बढ़िया, कैसे छुटाई गई भैंसिया? अब काव खड़ा होई के देखत हो, जाओ पकड़ के लइबो। अच्छा, बहुत होशियारी लगावे थी नहीं, दूध पियो तू और जाई पकड़े भैंस हम। बहुत होशियारी लगावे थी। हम नाई जाब भैंसिया पकड़े, दूधवा पीबे तैं तो तैं जा पकड़ के लइके आ, जा। हाँ, तोका एक ऑफर दीत है, अगर भैंसिया के आधा दूधवा हम्मे देबे पिए के और आधा तैं लेबे, तब तो जाब हम भैंसिया पकड़े, वो भी संघरिया में तोका चले के परी, तब्बे जाब, नाई तो नाई जाब हम। हाँ, हाँ, तहार कुल बात मानब, लेकिन चलो भैंसिया पकड़ लावा जाए, नाई तो इतनी महंगी भैंस ही केहू दूसर पकड़ के बांध ली। चल तब जल्दी चल, घरा में से अउर डंडवा ले आओ और जल्दी चल, अबहीं ज्यादा दूर भाग के गए नाई होई भैंसिया। अरे हमार दादा, आज तक हम एतना नाई दौड़े रहन, जेतना ई आज एक दिन में भैंसिया दौड़ाई दिहिस हम्मे। आज एन्हे तो हम बहुत मार मारब, बहुत भगाइस ही हम्मे। एन्हे आज बांध के अइसन मार मारब ना कि एनके पिठियो बूझी कि हाँ, कौनो बनवारी से पाला पड़ा रहा। यह करिक्की भैंसिया के ऊपरा तो आज दिमाग खराब होइ गा है। आज ये चलें घरा, कुल कसरिया ना निकाल लिहन ना, जेतना आज भगाए हैं ये, तो हमरो नाव बनवारी नाई। आओ, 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 हले, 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 आओ, आओ, आओ। हम तो वहू भैंसिया से परेशान हन, और एक ठू इहू भैंसिया से हम परेशान हन। ई का, तू हम्मे फिर भैंस बोल्यो? लागत है दहिया में तनको डेरवर नाई रही का है अब। मने हथवा में अक्को घास वास है नाई, अब वका ते बलावत है भैंसिया के, तो का तुअर हथवा देख के आई ऊ? चुपचाप जा पनिया के अंदरवा और भैंसिया के निकार बहरवा जा। भैंसिया बहरवा आवे या ना आवे, लेकिन हम नदिया के अंदरवा नाई हलब। हम तो जाइत है अब घरे और तू लइके आयो भैंस। तैं चली जाबे तो हमहू चला जाब घरे, हमहू नाई पकड़ के लाइब भैंसिया। मने देखत हो संझा हुए वाला है, भैंस के चक्कर में संझा हुए वाला है। अब घरा जाब नाई, खाना नाई बनाइब तो काव खाबो? आपन मसुइया खाबो आज? अच्छा ठीक है, खाना बनावे खत्ती जात है, जा तब जा, जा हम भैंसिया पकड़ के लाइत है, जा।